बाहर इतना गरम फूके बाटे है, का जानी कहाँ सबे गई हैं, ना पता भई हैं। खाना पानी बनवे के बेला होई गई, साँझ होई गई, पता ना चलत कहाँ गई, देखात नाहीं हैं। 10 घंटा के हम कुल काम कइ के आए गए, घास छोल के आए गए, पानी गोरु के डारे के आए हैं। ओ हे बूढ़ा। का है? ई बतावा। हाँ। ओकरे बेटवा के तू मीस के पिया के सुता देलू नहवा के, और हमार बिटिया रो रो के ए घरे ओ घरे जा जा के भूखन रोवत हुए। और का बेटवा बिटिया में कैसे तू इतना हुआ करलू? और का बेटवा तो उनके करबू, हमार बिटिया तो के ना करबू? अरे हमार बेटवा है तो घर के शान है, बिटिया तो ना है ने। तो हो तो बिटिया रहलू ना, कहीं का तो बेटवा हो के पैदा भइल रहलू। तोहार बिटिया बड़वार होई गई, खेला डोलत है, ओकर बेटवा अबे छोटवार बा। अच्छा, उनकर बेटवा 2 साल का, हमार बिटिया 2.5 साल का। मान लो कितना 6 महीना के खाली हेर फेर है ना, 6 महीना हमार बिटिया का जवान हो गई कि सियान हो गई? बिटिया हमार का दे, बेटवा रहे त पढ़ाउब लिखाउब, शादी बियाह करब, पतोह हुआ है। अरे हो, बिटिया का करब हम लइके? सुना, हाँ? हमरो बिटिया है ना, हमरो दामाद घोड़ा पर चढ़ के आई, हाथी पर चढ़ के आई, हमहू परछब। ए बहिनी। बेटवा रही ना, तो जाई टुक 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 करके लेके आई। जब जाए ना, तो वो परछाई। ए सुना। हाँ, परछाई, जहाँ परछाई। चुप रहा, बिटिया पैदा कैले हो, हद में ना रहा। ए दुल्हन, तो चुप रहा। पैदा कैले हो तो का लेके आई लेलू कतो से गढ़ के? देखा, का सोने के रहल का? ए बूढ़ा, तू मत बोल। तोहार बिटिया है तो तोहरे लिए तोहार दामाद घोड़ी पे चढ़ के आए ना, आ हम रहब, देखब, दौ न देखब। हाँ, तू कहिया जाबू, भगवान का तू कहिया निपुर जाई, तू हमार गरज छूट जात एकदम से। अरे बहिनी, ऐसन कैसन कहत हो, खानी पुर जाई? निपुरु जाई तू। जब से आइली, वो बिटिया घसर घसर की भइली। तब आई है। तो का हमार बिटिया है, तो बिटिया हमार है, तोहार काहे करेजा फाटत? तब का अम्मा के ना के चचिया थे, हमरे खिलावा, हमरे खिलावा। खिलावा बदे नाई कहत है, जौनी कच्चो दे दूरिया के अखिया निकाल ले। हाँ, अगर ये खाता है दुल्हनिया। हाँ, नहीं, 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 नहीं। ले तू कान बतिया। उहे बतिया ठीक है कहत है। बिटिया ना, हम झुटबन के ना, जाठे हम इनकर बिटिया पूछब ना, फुटही आँखें चिताओ। आई है बड़ी। उहे बेटे, उहे तेरे कपड़ा पे जो मूती ना होती तो का समझ में आई? चले, चाहे हमार बेटवा है, उ नाती है, चाहे जवन करे, कुल बर्दाश्त करब। अच्छा। हाँ, तोहरे बिटिया के थोड़ो बर्दाश्त करब। उहे बिटिया 4 साल बाद ना पोके पीस के देई, तब ना कहबू। बिटिया कई दिन के का पोई पीस के देई? बेटवा रुपया भेजी, तब अम्मा खाए लिहन वैसे ही। और का? बेटवा रुपया भेजी। पहले तू अपना के झंका से बेटवा रुपया भेजी, अरे, चुप रहा। हाँ, पाला पोसा हमार अम्मा है। किची किची चट बिटिया पैदा करे बतियावे। का तोहर माई रा सात बहिन रहलू। का उनकर बाबू कहाँ गए रहा? का बाबू? ऐसे घूमत टहरत देखत है हम, कैसन बड़ी झगड़ा फाने आपके। आए देखत ना, यह मार लड़त हइन, वो हंस घो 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 करे हइन, वो हंस घो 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 करे हइन। बाबू, अच्छा, तो ही बात का बात बतियाए। हाँ। अब उनकर लड़का हुए, हाँ। ओके मीस के, पिया के, खिया के, तो ओके तेल काजे लगा के सुतौले हैं। हाँ। हमार बिटिया काल का वैसे ही जा देखा बिना खइले पीले, वैसे जाके दूसरे के घरे धूर माटी पोत के खेलत हुए। हाँ। उ ना लड़की है? लड़की कवन गलती? सही, सही बाबू। लड़की कवन गलती बाटे? ए बाबू, लड़किया के जरिए लड़कवा होना का, लड़कवा भगवान डायरेक्ट गिरा ना देला। उ तो सही है, जेकरे मेहररुआ से लड़की हो, जेकरे लड़की हो जाती है ना, जान ला ओकरे ऊपर पहाड़ टूट पड़ा। तब का, लड़की के पूछा काहे बूढ़ा ना लड़की रहनी, या ना लड़की रहनी, हम ना लड़की रहनी। हम जिन ओसाया समझलू? काहे ना ओसाया? पहले सुना, पहले लड़की रहत रहे तो उनकर बियाह शादी होत रहा न, हाँ। ओसे ज्यादा खाली देखुआरी में बियाह, ज्यादा देखुआरी में हो जात रहे। तो का भयल हो जात है? अरे, इतना खर्चा पड़त बाटे, लड़की के बाप के दिल से पूछे का गुजरत है। हाँ, हमार बिटिया जेठे भइनी कुल नॉर्मल भइनी, एक बेटवा भल, ओके चीर फाड़ के भल, ओसे ढेर लग गए। अरे, बेटवा, बेटवा होत है। हाँ, 17 ठो कपारे में मुतावे ना। 17 ठो बिटिया होवाए के मारे, यार और छटका दिन, कहाँ, कहाँ ठंडा बा? ठंडा का परेशानी बढ़िया बा। ओकर बाप करी, ओकर बाप कमात है, ओकर बाप तो चूड़ी का ना बाप कमात है तो का करेंगे? आलू का, का करे बाप के चला, लेके? अब हमहू दोनों के बढ़िया से बना के, पो के, पीस के दे दे, जब टांग पसार के खा लू ना, समझ में आई। सुना, बिटिया होत है। अब देब हम तो। सुना, बेटवा होत है ना, तो गगन से फूल बरसावत है देवी देवता, हम तो देखिए न देखी। अच्छा। और जब बिटिया होती है तो जान ले एक गज जमीन धरी नीचे धंस जात। अच्छा, तब तक बूढ़ा भइले न धंस गल होई। अरे भाई, तब के बात छोड़। तोहार बिटिया भइले तो ना धंसल है। हमरा सब एक जमाने में ई जमाना ऐसा ना है, सुना भाई, तोहार से एक बात है, तू सब जाना, हम जात है, सुने कैसे झगड़ा हो, चला जा रहे। हाँ, तू फरियावा गला ला ना। आला बड़का फरियोइया बनल। ए अम्मा, हमार बच्ची उठ जाए तो ओके खाना वाना खिया दिया तनकी अम्मा। खाना मत दिया, ओके मिर्च पिया दे है। खाना मत पिया। छाती फटत है, इतना तेल पाती बारत हऊ, देख झोटा भी नहीं लेता रहा। का झोटा भी लेबू? का ते बोलत रे बकर बकर, तो से बोलत का? काहे बोलत? तो ही बुढ़िया के बिगड़ली हुआ, बुढ़िया हमार बिटिया ले हमें क्यों ना बिगाड़े बाटे, हम जैसन देखी तैसन करी। हम बिटिया ना पूछब। बिटिया ना पूछब, तो बेटा फायदा खाली तोरे, तोरे रोज बिटिया ही होत है, रोज बिटिया होत है, हम कई बिटिया तोहार देखब? एक ठे भाई, दू ठे भाई हमार। बिटिया, बिटिया मत कही। ली, बिटिया ये सोना की सबके घरे के रोशनी है, लक्ष्मी है, इन हमार लक्ष्मी ए बहिनी, गोड़ धो के तू जा, ए बहिनी, तू जा अपन लक्ष्मी लेके चाटा, हमें तोहार लक्ष्मी ना चाहे। हाँ, हम तो जइबे करब, है के ले ले ना। उ तो रहबै करे। हमार बिटिया देख लेबू ना, दुख पर आ जाई। एकदम सुंदर सुंदर चिक्कन चिक्कन है। आए जाए। बेटवा कहत तो मतरिया पर ना करिया भुजंग, भुजल है कि कोला नहीं। करिया ने 3-4 किलो बा तोरी के टिटिहिरी नाही, बतखी के नहीं पैदा करके लकड़ई लकड़ई फेंक दे, हुआ, हुआ, हुआ। टिटिहिरी है ना, लेकिन जेकरे घरे जइए, ओकर घर का एकदम उजाड़ दी है। ओकर घर एकदम उजाड़ दी है। अरे चुप रे, ओकर घर आवास कर देंगे। का ना उतरल ही नहीं, जब से उतरली तब से घर में लक्ष्मी ना है। अच्छा, लक्ष्मी ना आई। वो हम देखा का रहल ए बूढ़ा, का रहल? तब नहीं लिपस्टिक लगा के का लेके आए रहू, का लेके आए रहू? लेके आई का? काहे, ई तो एक लुगरी पहन के आई। कैसन लुगरी? कैसन तो लुगरी का? आज तोर बाप भाई बड़ा धन्ना सेठ हवे। धन्ना सेठ ना चाहिए, जौन अम्मा से ना चुप रहने, बहुत बुरा हो जाई। का करबी तब? का बुरा करबी? अच्छा, हे देखा, चुप रहू, जानू कि हम नहीं? चुप है बुढ़िया, हे देख बुढ़िया, वही के लेके रख, कलझौसी के लेके रख, और वही के बेटवा लेके चूल्ही चढ़ा के आ चला, हम जाते नैहरे में रह। अरे जा, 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 ले, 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 जा, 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 भला कैसे तई गए, तई कैसे गए, हमार करेजा हरियर भर। जाने देखा तो बहिनी, ये ऐसन मार चर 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 लाग बैठे, हम का करी? चला ठीक है, हमार लड़का